अबे सब जुड़ उड़ गया? हाँ भैया। जोड़ करी दे, चल। जोड़ा। चल नाच, चल। हाँ, चलो, जोड़ो। चल। चल। Welcome to MC Music. अरे यार, का बोलवा गिरे, दग्गा कैसे? का बे आशीषवा? हाँ बे। के लगाए रही तार? या ये चड्ढो लगाए रहा ना। हम लगाए रहे? और के लगाए चड्ढो रहे? ही बता। सारे पनौती पहले तो साउंड गिराए दे, ओकरे बाद बोर्ड में तार लगाए, साला पूरा बोर्डवा उड़ गया। पनौती है बे। अरे हम अबे, आके पनौती समझे है। तक नहीं आए। हम पनौती अरे, मारा बाटी। चप्पल से बताओ, हमारा इतना बड़ा नुकसान नहीं दे। हम पनौती है। अच्छा, टूट गए बोर्ड तक, अब भाई बाजार कुछ हो गया, पिंटू भाई का जवाब दे दे? बोर्डवा में के लगा रहे हम पलकिया पर? के लगा रहे बे? हम लगा रहे, की लगा रहे हम कलुआ? कबे हम लगा रहे? ये तो तोका का था। तै के का देखे रहे? हम तोका देखे रहे। हम तोका देखे कलऊ। चक्कर चुतिया पर ये यार भाई पिंटू 1000 रुपये भाड़ा भरवाए ले। बोर्डवा में तुहें तो पलकिया लगाए रहे। मारा यार, 150 रुपये हम बोर्ड का लाए। करी? ना बियाह ना तू सराध करावता कुछ हमारे यार, भट्ठा बैठा देता पूरा। एक तो बियाह होता है, सराध होता है यार। अरे यार, भट्ठा बैठा दिया, केस बियाह होता है? बियाह होता है तो खर्चा कई दे दे 1000 रुपये। बतावा, इनके चक्कर में कितना बड़ा धोखा हो गया यार। 500 रुपये दा तू। 500 रुपये यार, ये 1000 रुपये महीने पेंशन लेता। हाँ। 2000 रुपये सरकारी जो खेते के पैसा हुआ था, वो ओकर लेता है। इनके जात कार्ड, इनके राशन कार्ड, ओकर बाद रोवत राशन दो गुटखा भाई मांग ले 2 रुपये के, इनके पास रहत ना है। बाबे, 5 रुपये दे, 5 रुपया हो तो दे, दे। दे, कहूँ रोज रोज बहुत बोलत है, तो ओकर दई देत ही। ले। क्या, ओस रोवत है? 5 रुपये का, 5 रुपये और गुटखा ज्यादा चुराए है। चुराए खात है। हाँ, इन तो मेरे को मुँह दिखाइए हो। चल बे, यही बहाने मिली तब। चल। ले, 500 तऊ रख ले। अरे एक जो खीर एक बार। है ना, वो दे दे अपन। चल, अब हम बोलाओ ते फेंकई मिस्त्री के, बनवाओ बाजा, फिर बजाओ जाए शाम की। तो ताई स्टेपनी बनी है ना, भौजी के भरोसे खूब पान खा। आज ही जोश जोश में पैसा दई दे, नहीं कितना चिहुटा पूरा गाँव जानत है। अरे आए का नाचे गाए के, जितना नाचे गाए ना उतना तो पैसा दे दे ओकर दुगना। कई दिन है पैसे के इनके रोइहे, उ तो अब हम ही जानता ही। तो आज दिल बताए अब। फोन लगा दो। रोइत ना, हम पैसा दे एक बार। रुका, अब मिस्त्री के बोलाई। फोन लगा पहले। जाने, अब भाई मिस्त्री ये फेंकाई। हाँ। उन्हों ससुर पैसा ले बिना एक काम ना करिए। अब पैसा दे दे, अब चाहे जौन करा, चाहे फेंकाई के बोलावा, चाहे जेका बोलावा। बोलावा तई भैया, का करी? देखा है, फोन लगावा तई उनके फेंकाई के पास। हेलो। हेलो। हाँ भैया, फेंकाई मिस्त्री बोलता है? हाँ, फेंकाई मिस्त्री बोलते हैं। का हो भैया, बोला? अरे भैया, हमरे किए बहुत प्रॉब्लम हो गया है। है, का प्रॉब्लम हो गया यार? प्रॉब्लम दूर करे का है, बतावा। है का, भैंस बियाई का? भैंस ना बियाई, भैंस बियाई का कर, भैंस बियाई तो का फोन करबे यार मिस्त्री के। तब गाय बियाना है? अरे हमार बोर्डवा एस दगा ना, एक ही बोर्ड रहा, हम सब बाजा बजावत रहे। हाँ। उ तो एस दगा कि जैसे लाग साला पता न का आसमान में उड़ गया, ओकर एक एक ही साला देखत, बटन अलग हो गया है और ओकर सब अलग अलग हो गया है भाई। अरे एको दो हड्डी बची है? कुछ ना है बची है, कुछ। तो घर कहाँ तोहार? अरे हमार घर ही है पूरे चरण में। पूरे चरण है। बस देखा, हम बहुत बड़वा, आप जानते हैं, बहुत फेमस मिस्त्री है, हमरे पास टाइम ना है, खास कर तोरे खातिर आवत है भाई। देखा, हमारा चार्ज बहुत बड़ा है। अरे कितना बड़ा चार्ज है यार तोहार? अरे यार, इतना चार्ज है, जान ला, दिन भर एक दिहाड़ी एक के घरे निकाले चाहिए था। इतना लुटबे यार तो कैसे होए? जानता भैया, हमार पड़ा है बियाह। अरे यार, तोहार बियाह पड़ा, खुशी की बात है यार, मेहरारू आए अब यार, तब दे चाहे तो का तो। अरे यार, मेहरारू हमारा है, तोका कौन खुशी की बात है? अरे हमका ना है, तोका खुशी। हाँ, यस बोला। आवा भैया, चला आवा जल्दी से, जानता है। बस 2 मिनट में आवत है, रेडी रखा, चाय पानी नाश्ता, आइए हम यहाँ। चाय पानी करावे के पड़े। अरे यार, मिस्त्री है थोड़ा। अबे बियाह ना है भाई, मिस्त्री बियाह ना है भाई, हमारे मेहरारू लड़कियाँ यहाँ ना जानते, आपके चाय पानी बनाए भाई। ठीक है, ठीक है, सुखे पैसे तैयार रखा। पैसा मिल जाए, आवा। हाँ। आवा जल्दी, दौड़त की आवा। देखे बे चड्ढवा, कैसे कहे समाज चार्ज बड़ा बा, सोचा उ खुद कहत बा बड़ा बा, कितना बड़ा है तू खुद अंदाजा लगा ले। सुनत रहे, अब पैसवा ही खातिर दे दे। हमका लागता है जौन तू दे सब ही में घुस जाए बोर्डवा में। ओसे हमसे ना पड़ी है, घुस जाए चाहे जौन दे दे ही पैसा। सब घुसाए दे। ओसे हमसे का पड़ी है यार। चला घुसाए देते ही, आवा चलिए। आइए मिस्त्री। हाँ, मिस्त्री तो आ गए यार। कौन फोन कर दी? का भैया, फेंकाई मिस्त्री? हाँ, और बताओ, जय राम, जय राम। जय राम भैया। कहो, के उड़ाए से ही? अरे, ई तो ई चड्ढो उड़ाए से। यार, मर मुराई गया, कौनो दिन एक कोइसने पेड़ बाकी है। हाँ। कौनो दिन मर मुराई गया, का करबा, ऐसे लगाओ चाही तार? ये अपने जिंदगी लगाई, कलउआ लगाए से। कलउआ लगाए, तोरे दिमाग को तबे ते लगाए है? नहीं भैया, हम ना लगाए मिस्त्री। यार, ये यार, लगाए कलऊ से। ऐसे झूठ बोलबे? अरे, इन पनौती बा, जानता है, जब हमरे दुअरवा आएस ना, साउंडवा तीन दाँ गिराएस। ये। अब 8 दिन से हम वही बोर्डे में बजावत ही। अब आजै बतावा दगे के रहन। तनी हाथ गोड़ बचाए रहा, ना भौजी का करही। इनके तो बियाह शादी बा, हमार मान ला पड़ा है, ना होए, चल जाए। अरे बेटवा बा इनके एक ही, इतना बड़ा के। तुहूँ सब यार चूतिया मनई हउआ, बेचारे के जान ले चाहत हा। हम कुछ ना कहे, हम सिर्फ इतना के बोर्ड लगाई दे, अभी पता नहीं कैसे लगाई दे इनको दग। चला, ठीक है, दगा। बोर्डो दिखाओ, चला। देखा, ये जुड़े कि नहीं? अरे जुड़े, चला सब बना देबे यार, नया हम के देखा, तुरंत रहे बनावत है हम। चला भाई, ये मिस्त्री। ए, प्लास पेचकस ले आ मिस्त्री। का भाव मिस्त्री बन गए का? अरे यार, ला देखा। हाँ? देखा। ए, बैठ, बैठ, चलो, बैठ। दिखावा भैया। सब टाइट कइ देहे है। हाँ। एकदम ओके है। यार, तो एकदम नया कइ देहा यार। अरे यार, फेक्कू मिस्त्री नाम बा हमार। का चलो, बताओ उनका कुछ। अरे, बहुत बड़ा मिस्त्री है। का बात करता है? हाँ, इनकरे साथे एक साल सीखत ही। सीख ले। एक तार जोड़े जानित ना है भाई। का हो मिस्त्री? तबे तो हमारी इज्जत करता है, बेइज्जत करता है तै? हाँ? इज्जत करता ही तो है। इज्जत करता है। सारे एस कहा था एक साल, अगर देख ला, चलत लाइटिंग तार, हाथे से जोड़त ही तार। कहो, इतना टैलेंट है तोरे? अरे यार, फेक्कू मिस्त्री के चेला है। नाम है तार ले जाओ तो, तार ले जाओ। अरे यार, तार काहे लगबे यार, ओमे करंट है, चड्ढा मरबा का तू? अबे एक बोर्ड फूके हा। ए, ले आवा तार, बताओ, ओमे करंट है यार मिस्त्री। फेक्कू मिस्त्री नाम है, करंट से खेली थी, करंट से खेली थी। मिस्त्री भैया, तू खेलत है, लेकिन हम सब ना खेल पाई। अरे यार, हम बाटी ना, लाओ तार। नहीं यार, ओमे करंट है। मिस्त्री है। बता। अरे यार, जब हमका पकड़ लेते, करिए का मिस्त्री यहाँ तो। यार, पूरे गांव हमार नाम एकदम फेमस मिस्त्री है तू। काम करा, इनसे मंगा देती चड्ढवा से। मंगा तार, लाओ जल्दी। सुन बे चड्ढवा, कटा हियाँ बा तो हियाँ पकड़े। अरे भाई, पता लाग करंट मार दे तो हमारा। अरे बे, हियाँ से पकड़े। अरे यार, फेक्कू मिस्त्री के रहते हुए करंट मार दे, ले जावा। दूर से पकड़ा ना, मार मुराई जाबा, हमार जिम्मेदारी ना है। यार, मिस्त्री हमरे दुआरे हैं, मर जाए तो इनका कहाँ लग जाब हम? हम बाटी ना, फेक्कू मिस्त्री। हाँ, यार, ऐसे लागत है जैसे सांप हो गया, काट ले। अरे भाई, करंट है, मरे कि नहीं ना? मिस्त्री दूरे पकड़ा, एक बात सुन ला, सुना पहले बात। एका दूरे से पकड़ा, ना कुछ होए जाए, मर मुराई जाबा। तो हमारे पास इतना पैसा ना है, तो कहाँ प्रयागराज लग जाबे, नदी तीरे बहवा देबे। बता। अरे, बहुत बड़ा मिस्त्री है, डरा जिन। तो ही लग जाया फिर इनका। दूर दूर के मनई आवत हैं, हमसे काम करवावे। आ तू मजाक सोचत हा, डरात हा ना? डरात ना है, हमरे दुआरे मर जाबे तो तार का होए? अच्छा ठीक है, दूरी हो जा तू। ए, दूरी हो जा बे, तू दूरी हो जा। हो जा बे, दूरी हो जा, जब डरात हा हमारे को। अरे भैया। देखा, फेंकू मिस्त्री कैसे चेला आया इनकर, तू ही जाने। हमसे मतलब ना है, काम हो जाए, पैसा दे दे बस। तुझसे बहुत डरात हा, फेंकू मिस्त्री के बारे में। अरे देखा। भाई, दिखाई थे। दूर हट जा बे। हाँ, हट जा। ऐसे लागत है जैसे सांप काट ले, दूर हट जा बे। अरे नहीं तो। अरे भाई, पता चले। ए बे, यार, ये कब हो यार, फेंकू? कहो, ये फेंकुआ निपुर के का? अरे यार। अरे मोरे राम हो, एका मारे कहाँ सारे, किसी मारे कहाँ? ये खा अरे यार, सार, देखा, अब हमारे घर के लाइट कट जाए। अरे राम हो, अब का होए? मुसीबत है। तै का कोकास मोबाइल लखताबे? तोहरे चक्कर भा सारे ई सब। यह बहुत लंबी लंबी मार फेंक के बहा दे। मिस्त्री हमरे फेंकाई यहाँ, फेंकाई यहाँ, वो फेंकाई गएन। देखा था? भले सार मर गयो, एक साल से ये झोला लइके टहरवावत रहन। एको तार जोड़े नाहीं सिखाए से। का बात करता? हाँ, अब ई मर गवा, ई झोला हमार हो गई, एकर गाड़ी हमार हो गई। तू तो यार दोगलई करता है यार, कुछ ऐसे। अरे बहुत, बहुत नीच रहन था। का बात कर? भले मर गवा। अब एका कहाँ लइ जाबा, का लइ जा कहूँ बहावा? बहवावा नहीं, वहीं जाके कतौ नदी से हाँ, हम कहूँ ना लइ जा, भैया हो, हमार बोर्ड है, देखा बन गया है ना। ये यार, एका छुई ना सकी था। यार, तो का कुछ अउबो ना, कहीं बोर्डवा बना कि ना है हमार? देखा भाई, तोहार हाँ, गुरु, बता। तोहार गुरु रहन, तू एका झेला। हाँ, वही बात है ना यार, हमार बोर्ड बनवावे बोलाए रहे, बोर्ड बनावे बरे इनका पैसा दे, फरार कराएंगे। इनका क्या पैसा दीजिए, बोर्ड बनाए तो तुम्हारे ये। अब ओकर पैसा कौन काम आऊगा, ऊपर हुआ, भगवान ले फेंकत होए हुई। हाँ, तो इनके घरे वाले के लगे फोन लगावा ना। हम का जानी इनके घर कहाँ बाय के हैं। साथे तू आ जा ना। तू बोलावा अपन, लइ जा इनका जहाँ लइ जाए खोए, हमसे का मतलब है? हम तो जाते ही हमार दुआर खाली का, ऐसे कैसे जाता है यार? देखता है, कैसे मिस्त्री, कैसे के यार तू आदमी है? देख ले, कलऊ, कलऊ या फंसा एक साल तो का यार, वो अपने साथे रखे, भले तू कुछ ना सीखे, चार पैसा कमाना तो। हमार तो राज आई। याद है। सर, हमार चेला है ना, ये तो लखत रहे। देखा फेंकाई मिस्त्री। हाँ, ये लखत रहे। अरे, हाँ, सही। हमार बुराई करता तू, मार। सारे अरे माई, अरे माई, भाई, इतना करब, इतना करब। अरे माई। हम हाथ साफ कर लीजिए। ना? हाँ? मार ला सारे। गिरा। अब गिरा। आयो। अरे माई। करे? अबे चड्ढवा तै कौने हाथे मारे? या, देखा। मारे लाए बाटे तो क्या है यार? चुप तो, चुप। कबे? सारे एक साल से तोका लाइक घुमावत है, समोसा, नाश्ता या जहाँ जाते वहाँ घुमावत है, पियत खात है, बियरो पियावत है कभो कभार सारे। अरे अब इतना करब मालिक, अब अरे हमार कौनो इज्जत ही ना है। अब इतना करब। देख ला। तोका जी कुकुर संभाल ले, बतावा। सब सुनत रहे सारे हम। कहा भाई सड़ाई दाम लइने जा। ये आज के बाद हमरे लगे आए जिन, भाग सारे यहाँ से, भाग, भाग यहाँ से, भाग हाँ, सारे। खत्म कराएंगे इसे। तोका नया चेला देत है, चड्ढवा। आज से तैं इनके साथे काम कर। ठीक है, कलम। यहाँ आओ। जय। मालिक है ना आज से तो। हमार नाम फेंकू मिस्त्री है। ठीक है, फेंकू मिस्त्री। पैसा तो रोज 2-4-5 हजार कमाई थे। अच्छा। तै कितना दिहाड़ी लेबे? सब है, चड्ढवा। कितना पैसा लेते हैं? अरे, 400 रुपये दे दे, और का? 400 रुपया लेबे? देखा ता सारे इतना मेहनत काम करते, तोरे आवत कुछ? अरे, कुछ ना आवत, यही भरे ता यह सिखाई। हमार नाम फेंकू मिस्त्री है। अच्छा, फेंकू मिस्त्री है। हाँ। देखा तई कब जब से आया, फेंकते तो बाटे। फेंकत फेंकत देखा था, करंट मार दे, ओलर गया, काम देखा 2 मिनट में। हाँ। एक ही तो आज चलवा रहनी। हाँ। उ चलवा तार ओर कटबे ना भा। देखा था चुपचाप बैठा मालिक बाटे। हमरे झूला तहाँ तार काट दे। देखा था कि ऐसे करंट झूल मारत है, लेकिन कुछ करे हम सब मान ला अनजान रहे, ना छू सकी, लेकिन ओका चाहिए ना। हाँ? तोर दिहाड़ी 800 रुपया। चलो ठीक है, फेंको समझदार। ई तोरे साथे रहे तो आज जान बचाए। मान ला ट्रांसफार्मर में फंसा रहबा, कहूँ लटक जाबा, कम से कम ई तार तो काट दे यार। ट्रांसफार्मर चढ़ जाते थे। हाँ, चढ़ ना पाए, लेकिन तरवा काट दे वही दूरिये से। ता जान तो बचाई ले। दिहाड़ी कम, 700 रुपया। चला, 700 दे। 700, 500 तू घरे दे, 300 पौआ मारे, आराम से ठाठ से सोए। ठीक है। ये बतावा, हमार बोर्डवा बनक नहीं? अरे यार। देखा, सही छुए, सही छुए। ऊ लइला पिलास। हाँ। अब भाई जिन फेंका। सही कहत रहे अब से बियान फेंके, अब सही कहत रहे ते, हाथे से कभो छुआ जिन हो। हाँ, ठीक है। मन मुराई जाबे तो केहू होए ना। सही है, फेंके। लाइट है, लाइट से खिलवाड़ ना करे चाहे। ये गाँव वाले, हम तो देखत हा डुप्लीकेट लाइट बनावत रहे, करंट लग गवा है। तो उसमें सही में जिन तार पकड़ के जोड़ा, एक ही मिस्त्री बुलाए ले, 150 रुपया लागे, जौन दे दे हा। ना पिंटू भैया, हाँ, हमरे ही पूरे चरण कहेन। बुलाए ले हा, लाइट बनवाए ले जाया, जान जोखिम जिन डाया। का कहत हा? सही कहत हा? सही है। तोहू बता दे कुछ। ये का बताइए, ये तो एक साल से सारे तबे तारो ना जोड़े पाए। बताओ, एक साल से सीख ले ये काम। बताओ, हैमर चलाई थी बड़ा बड़ा। ई सार जंगल चोर है, अरे बेटा। ई का जाने। एकरे ना चेला ना रहे के। या चड्ढवा ना चेला रहा, एकरे दिमाग बा, ट्रांसफार्मर पे चढ़िए, तू तार काटे, काम भले न करे, लेकिन तोहार जान बचाए। ईमानदार आदमी एक चेला ऐसे रहा के चाहिए ना, बल्ब ये जैसे ना फ्यूज होत, वैसे ऐसे जियरा चला जाए, जान ना पउबा कहाँ गया। हाँ मिस्त्री, हाँ? करंट तो ज्यादा मार दे, बवासीर होई का यार? भाग सारे, बवासीर होई गवा। सारे लाइट का बनाए, बुलाओ भी ना, सारे बनवाओ भी ना। अरे यार, बवासीर देते हैं। ना चले शक्ति रह गया है, ना कुछ यार।